लेकिन तो एक बात है अम्मा, तबकी गए रहन जब हम, तो ललका दखिनहा, एक जनी मोटी कहाई बड़की भौजी गौवा के, उन्हें सब बड़की दीजी कहत है। उनके लोग हमार खूब मजा लिही, कहीं कि अरे भैया नाई आ हैं। तो हम कहन कि उन्हें ऑफिस से छुट्टी नाई रहा, झूठो बहाना मार दिहे रहन अम्मा। तो कहीं कि अरे तो और केउ आने आए होई, तो हम कहन हाँ देवर आ हैं आने। अब उनके लोग जौन करिक्का टेम्पुइया मॉडल करवा भेजे रही हम्मे आने करती, हमें इनके लोग झांक ताक लगावे लागी कि इनके देवरू कहाँ बैठा हैं। तो हम बहाना मारेन कि वह चला गए हैं चौराहवा पर और ड्राइवर लइके अब्बे चौराहवा तक जइहें तो वहीं बैठब। तब तो अबकी फिर पूछिहैं हो उनके लोग। उहे तो कहित है अम्मा, ना होए अबकी भेज दियो इन्हें हमरे सथवा, देख सुन लिए सब है। नाही, नाही, हम नाई जाबो अब, हम मना कहे वहाँ जाए वाए का। हम जानत रहन अम्मा कि ये नाई जइहैं, यही नाते हम 700 के साड़ी पहिन लिहन है। और अबहीं हम जाबो नाई करब, हम जाबे 8 बजे राती का। रतिया का जब जाबे तो सब हमरे गाँव में 7-8 बजे खाए पी के देहात हुआ सूते लागत है। तो जब सब सूती जाई तब हम पहुँचब राती मा, केउ देखियो नाई पाई कि लग्जरी करवा से आही कि टेम्पू से। कहो तू यहाँ से 8 बजे रतिया के जाबू, तो 2 घंटा तोहरे रहिए में लाग जाई, तो कहूँ तू 8-10 बजे पहुँचबू। जाओ अम्मा, 8-10 बजे, अरे 8 बजे यहाँ से जाबे करबे, और 8 से 9, 9 से 10, 2 घंटा राही में लागी, 10 बजे घरे पहुँचब। और डराइबियर का पानी धानी पियाई दे, मना होई रतिया के रुकी, मना होई लौटी आई, डराइबियर वराइबियर कहाँ रुकता है, केहू घरे चला आई है, का करे खाए, उ कुल अधरतिया चलाए वाले मनई हुए। और रतिया के जब उतरब अम्मा तो हमरे गौवा के कुल परपंचहिये मेहररुए बिटियावे सूती जइहैं खाए पी के। और केउ हम्मे देखियो नाई पाई कैसन आए रही कैसन नाई, नाई बड़ा पूछताछ कुल करिहैं कि अरे कवन मेर सड़िया पहिने ही देखा चाहिहैं, लग्जरी करवा से आही कि नाई देखा चाहिहैं। तो के हम एक ठो बैग खाली लइके जाइत है कपड़ा धइ के और एक ठो आपन टांगे वाला, और उनके लोग सोचिहैं कि 16 ठो काहे नाई बैगवा लइके उतरी। अरे हमारे अम्मा, बहुत परपंच है हमार गाँव है। हम्मे तो लागत है तू ही परपंच ही, बात तू ही बढ़ावत होबू आगे तो सब मजा लियत होइहैं गाँव भर तहार। अहे कलबुट्टा, एक बात सुनि ले जाए से पहिले तू, एतना महंग ब्लाउज अब ना सियायो, बताई देत हई, 700 का साड़ी हुए और 350 का ब्लाउज सियाई लिहू है तू। अरे अम्मा, ये हमारा सियाई लिहन कॉलरदार ब्लाउज, जबकि अगर हम पहिन के जाइत है, हमार देखिहैं हमरे गौवा के बिटिया लड़की कुल, अब भौजइये जौन नई नबेली आही। अरे तो देखियो कैसन हु लोग देखी देखा सियाई लिहैं। यही मारा पहिन के जाइत है नवा फैशन के ब्लाउज कि जौने ललचाए। अरे अम्मा, जानत ही यह नाते पहिन के कॉलरदार ब्लाउज जाइत है कि अगवा हम पहिन के जाब तो पिछवा सब जनी बदियम पहिनी है, और नाई जो पहिलवे में केहू कॉलरदार गौवा में पहिने रही तो कही हमार देखी देखा सियाई लिही। यही नाते हम अगाही मार दिहन अब की। ओ दादा, बड़ा परपंच तोहरे आवाला हो। अरे अम्मा, कुछ तो नवा करी। अरे यह जुनिया का खाना पानी तनी बनाए डारे होती तब पहिने होती सड़िया वड़िया हो। अब तू चली जाबू तो हम बनाइब, आखिर जब 8 बजे रतिया का जाए तो कुछ बनाए दिए होती। हम कुल बनाए चोनाई के, माज धोई के, कुल नीक से कई के धई दिहे है अम्मा। जब चली जाब तो परसी के खाए लिहो दोनों जने, और नाई तो कहो जब हम्मे 8 बजे रतिया से जाए के तो परस दियब, खनवो खाए लिहो। हाँ, हाँ, जात का परस दिहो, खाए लेबो तब जायो, और उहो बर्तन जौन खाए हम माज लिहो तब जायो। लेकिन एक बात है अम्मा, यहर से तो हम टेम्पुए से चली जाइत है, लेकिन वहर से जब हम आइब तो लग्जरी कार बनाई के भेज दिहौ। अब की तो हम बहाना मार दियब गाँव के मेहरारून से कि राती में ऑफिस से आए तो आए रहे छोड़े, अब फिर रतिया भर रहे पछिलहरवे 3 बजे फिर चला गए ऑफिसिया के नाते। और सब जानी जाई कि इनके घर के दमादो आए रहा होइहैं। हरदम सब जनी पूछेली, "तोहरे दुल्हा नाई आए, तोहरे दुल्हा नाई आए?" तो सब जानी जाइहैं कि हाँ, आए रहा होइहैं और ऑफिस रहा ही नाते भागे ड्यूटी के नाते। अरे तो वहरो से रात चल दिहो का करे खाए? न, न अम्मा, अगर वहर से चलब राती का, अरे तब तो भैया सब खेला जानी जाई कि अब ये राती का आवत ही, राती के जात ही, जरूर इन्हें कौनो बात है, कष्ट है, छिपावत ही कुल। पहिले तो कहे सीख लियो, लग्जरी, लग्जरी करे रहत हियो। और हस्बैंड कहे का तो हस्बैंड कहबू, और लग्जरी कहे का तो लग्जरी कहबू, जान परे कहत हियो पेट झरी। अरे है यहाँ हम ऐसे बोली थे, वहाँ बढ़िया बोल लीत है। वहाँ कैसन निबाहे क है, कैसन सबसे बोले बतुआए क है, वहाँ हम डील कइ लीत है। हम बतिया में हमसे ज्यादा नाई को जीत पउती वहाँ। अम्मा, अब की तो हम बहाना मार दियब कि वह आए रहे रतिये में और रतिये में चला गए 3 बजे पछिलहरवा के उठी के। लेकिन वह हरियन से आवे करती लेक्झरिया भुलायो ना। और तू तो दिमाग पाका कर डारत ही हो कही कही, और वहाँ तू केतना कचवाई देत होबू मेहरारून का। अरे अम्मा, नाई जनती, इतने हाई फाई से उतरब तो देवरू के खूब बढ़िया बियाह हुई, कह दाई कही। अच्छा दादा, ठीक है, हम भेज देबे कोनो हिसाब से लग्जरी, लेकिन तुसे फिर ना कुल परपंच हिय तोहरे गउँवा पूछे लागे, काहे नहीं भैया आए, काहे नहीं दमदू आए। अरे तो कहब नाई कि रतिया का रहे पछिलहरवा के चला गए, कह दाई आई है, इतनी बड़ी नौकरी वाले आदमी हुआ तो फालतू सत्यार है का यहाँ के मनइयन घत, कहे नाई देब, जवाब नाई दे देब अम्मा सबसे। सुनो तू, 5-6 हजार रुपया तोहरे जाए में खर्चा कर डारेन है हमरे लोग, तोहर कपड़ा लत्ता फिर से लइके। और जब तोहरे लड़का बच्चा होइ जाए तो पहले सब जनी से कहि दिया वहाँ कि अब लड़का बच्चा होइगा, अब खाली साड़ी पहिनब। हरदम हरदम हम तुहे कती टी शर्ट और लोअर लैगी और समीज सलवार नाई खरीद पइबा मैक्सी मैक्सी जब जाबू। अरे अम्मा, ना चिंता करो, कहि दियब, बहाना मार दियब, पहले से का कहाए, मार दियब बहाना कि अब साड़ी पहिने सिखबे, अब तनी महतारी बनि गएन तो नाई ठिकात है ई कुल। हाँ, और जो केहू का देख लेबू अपने सहेली वहेली का गाँव में कि बच्चा होए के बादो सलवार सूट पहिनत ही तो तोहरे खजली होए लागी। अरे हम्मे डील करे खाए, बहाना मार दियब कि अब सड़ियो पहिने सीखब बहिनी, साड़ी जरूरी है। देखो, देखो हमार भुजा आजो नरमाई गए, लैया, लैया आजो नरमाई गए इनके नाते। अरे अम्मा, लाओ लैया तनी भर करहिया में फिर से गरमाई दियब, कुरकुर होइ जाई तहार भुजवा। ए, सुनो हो, जात ही तनी अपने अम्मा से कहि दियो, अपने माई से तू, कि अब की भुजिया कई का भुजिया चाउर दे दी है, कहि दियो हमरे वहाँ के भुजिया उजिया करे वाला नाई है, अब भुजिया चाउर ले आयो तो। अरे अम्मा, एसो बढ़िया आए रहा, कुल धनवा गलि गवा है, एसो नाई पैदा भा है ज्यादा, लेकिन कहि दियब अम्मा से। हाँ, कहि दियो। अम्मा, इनसे कह दियो कुछ पैसा हम्मे दे दे, खर्चा बर्चा लगे धरे रही। कब्बो कब्बो कुछ गाँव में बिकाए आ जात है तो सहेली लोग मजा लेवे लागत ही कि आज कुछ खर्चा बर्चा करो, खाए पिए वाला चीजिया आवा करत है ना। अरे, जब इतना भौकाल मार दिहे हू तू वहाँ जाई के, तो सहेली लोग तहार मजा लेत होइहाँ आड़े आड़े, और नाय कोनो बात है। हे, हे, एक दाई अगर उनके लोग का खवावत हूँ, तो दोबारा मनहू लोग से खाए कोशिश करा करो, हंसी हंसी मजाक मजाक में, जानियो, अपने ना कुल जहड़ायो। अरे, हम बहुत होशियार है, एक दाई खाई थे तो छह दाई छह जनिस खाई थे। हे, तू पैसा होसवाई दी हो जाई, देख ली, छुट्टा उट्टा है कि नाई। और जाओ तू अपने नैहरे, नाई कान कितना रुपया खर्चा कराई डरबू तू। अभी देखो तोहरे डिलीवरी तक कितना रुपया खर्चा हो जाए यहाँ रहती हूँ। देखत हव अम्मा का, एको टुअक नाई अम्मा का समझाए पौते कि मने पतुआ हुए, कुछ खर्चा बर्चा करत का ना दर्द हुअल करवन के। हम जात हई, तहार बात सुनब तो हम परेशान होई जाब। निकास तू मिल गए रहियो। ये जैसा महतरिया ही वैसा लड़िकवा है, तनिको जो माने मोहाय तो कहो। गए ही पैसा आने, अब 200-250 रुपया दे दी है छुट्टी। उहे भूजा धरिया रोज चबइहाँ लैया भूजा। अब अपने नैहरे सबसे बखानी थे कि चवामीन खाए ली, रकम रकम के नाश्ता मिलत है वहाँ। अरे हमार गलती है ना, पहिले बड़ाई करे हुए तो सहेली लोग से, भौजाई लोग से, गाँव गढ़ी के ना फंसित। ऐसन गलती कब्बो नाई करे के चाही, बहुत पछताइत है। अब तो बड़ाई कई के फंस गए, अब का करी? अब जो बुराई करब तो अब तो और मजा ली है गौवा गढ़िया सब है। ये हमें शुरुए से कहे के रहा, तेज तर्राक सासु मिली ही, अब मर्द मिला है दर हरामी। हे, हे, का बरबरात रही हो? अरे कुछ नहीं अम्मा, का सुन लिहू तू? अरे नहीं, कुछ बरबरात रही तू। अरे उ फोन आई गए रहे अम्मा, हमरे अम्मा का, तो वह कहत रहन कि 8 बजे यहाँ से निकरब, 10 बजे तक आई, पूरा कहानिया बताई दिहन हमन है कि कैसे कैसे काव काव करी था। नाई तो वह ललका दखिनहा सब पहुँची जाती तो हमरे अम्मा कह देती आओ वाली ही, तो उनके लोग रतिया भर ढुकारी लगती। अब बस अम्मा पहले में उनके लोग से कुछ बताई नहीं रही तो उनके लोग खाए पी के सूती जइहें तो हम पहुँचब। और जो तो अम्मा का फोनवा कई के ना बताइत तो वह कुल कह देती कि आवे वाली ही बहिनी आज। उ कुल ऐसन मुरही मेहरारू ही कि रतिया भर जागी के अगोरती कि देखी कैसन उतरत ही। पायु अम्मा पैसवा? हाँ, पा हई, और 300 रुपया खाली है, और 10-10 का नोट हुआ है। अच्छा हे, हुआँ से होई गहो 200 रुपया हो, वहाँ धरे बाटी कोठरिया में खुटिया गठियाई। अच्छा, रुको, रुको, हो लई आई। यह देखा, और यह 10-10 रुपया के धरिया रहत ही 250-300 रुपया। अब का अब पकड़ई है तो लागी जैसे पचासन हजार के गड्डी है। जैसे परिवार हम पायनी। अहुई, जाब तो बड़ाइये करब अपने इहाँ। ऐसे कुल बुजरी हमरे गौवा के पाए होइहैं, घर दुआर झुट्ठो आई के बड़ाई करैली। ऐसे वनहु लोग अपने घरे काटत होइहैं, आई के खाली हमसे बड़ैया करत ही सब है। लेकिन तो गलतिया तो हमारे है, पहले हम ही बड़ाई शुरू करे रहन तो हमरे गौवों का कुल बिटिया हमसे बड़ाई करे लागी। मियावा तो हमार हइये है, पहले हम ही खो देन। 10 का नोट धरे ही, अब एक गड्डी दे दिहे, जान परी केतना ऊंच नोट है, फूला रहत है उ।